नात भात हइये बाटे, नाटक करेला। नहीं, तू बहुत नीक यहाँ ना। तो हाँ, तहूँ नीच है तो नतुआ मतुआ। होश में बोले रे। इनका समझा ले इज्जत से, का बता देते हैं, नहीं तो भाई बहुत अनर्थ हो जाए। यहाँ का हम कहो? कहत ही, मारे यहाँ आफत कइ देहे यहाँ, माई। कहते जीजा इनका लइ जाई तो ही भुसौलिया में बंद कइके मारी। अरे मोटका, तू का बड़ी तेज क्या हो, हमका मत, तोका मराई मरे ले तो देहे, यहाँ का हमका लागत है? सुना, जौन अपने जान ले कि जौन उमर में बजत रही, वह बजावा। हाँ, ठीक है, उनका सब एक सजा दे, आप जिन बोल बाबा। हाँ, ठीक है। का जानी कहाँ गए न बे, आइन नहीं उनहु। अरे। कस हो? हाँ। का भा, काव कहीं? और रहबा ना भे, उनके लौंडऊ रहन, कहन गए हैं सौरिया ही मींजे बसावत, यहाँ आई जात ही, आज कान कहे लेट होत है। हम कहे बतावत रहा निकासन है। अरे, इहे सब इनके कहन चला फोन ओन लगावत रहन, शायद बिजी रहा, कहन हम कहे चलता ही भेजा जैसे हो, हमका औरो काम है, कहन हाँ भाई, ये औरो काम लागे, त एक दू ठी कल्ला आमे का महुआ के कल्ला हाँ, तो तोड़ ले हा। हैं? हाँ, और सब कहाँ गए? अरे, माई का जनी हमका लागत घरे में बाटी। चला घरों में तो का जने के अबे चाही। कि ओस रिश्तेदार बहुत ना आया हैं। सब आजकल उहे, ये तो आजकल के दिन हाँ, तो जे जैसे आवत हाँ, वैसे कुछ पड़े तो आवो जाब करब। हाँ, सही है। हाँ। यो सही कहा भाई, हम तो डायरेक्ट कह देब, हमरे फुफ्फा किहाँ पड़ा रहा, अगर तू सब समझ ना आया, हम न जाब। जा देखी, कल्लो तोड़ ले, हाँ? हैं? कल माई? हाँ भैया, घरे कहाँ सब सामान सरिया दे। सब हो गया है? हाँ, सब हो गया है। चला भले है। हाँ। और गाहाँ का कहा थी, प्रताप के पठाए, हम कहे तई एक ठी आमे का, एक ठी महुआ कल्ला तोड़े आमे। हाँ, हाँ, इन्हन लगी है। हाँ, एक मार हम कहे, चलो ठीक है। लागत है देरो होइ गया है, पता नहीं बाजा उजा करे यहाँ जीजा कि नहीं, क्यों मनई ना देखात बाटे। चला। हे आ। और जीजा नमस्ते, अम्मा नमस्ते। अबहीं कहीं तू आवत गया है? का करी जीजा, देर होइ गए। आ, देर का कहे रहे तहीं सबेरे आ जाए, जब तुहिन जो नाटे लेट कइ दूत का करी? का करी, कहे जीजा पहुँचाए दे, एक जने सुनबे ना भैन, पहुँचौबे ना। वो ना इहे का? ना, ही कहेन हमका बहुत जरूरी काम बा। हाँ, हाँ। जा माई लिया जा घर मा। चला। और गदेला के स्कूल उस्कूल भेजे लागे। हाँ। हाँ, चला ठीक है भाई। चला ठीक है। अकेले आई है नहु। एक मिला दई झरक नाती का जनी कहाँ आवत जात है, सबेर बस घोड़दौड़ मचाए है, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। अच्छा, आज है निकासन ना, आवत यहाँ सब गोइये जुटी जुटी। बतावा, हम देवरान हई, एक आखन ना कहिन, या मौसी के बिटिया उटिया नेवत ले हैं यहाँ हो। और दीदी भले यहाँ? चला बिटिया, ऐसे बोला जी, क्यों ऐसे बोलत ना? चला। चोट लग गई दीदी? अरे जा भरसारी के ऊपर लीपा जी, जानती है कि नहीं? सब कुछ जानबूझ के आया है यहाँ। अरे तू बड़ी गुन के है, जा लिया ले आ। आज हम कुछ न बोलब, हमरे परोजन बा, आ तू ऐसे कलकलात रहा। खड़ी होके लड़त गया, अबे कहत खड़ी कुछ न बोला। लड़त आई से कलकला। कलकलाबो तू खुदे, जानती है कि नहीं? खूब कूदत गया, बनारसी धोती पहन के हो। इनका आज दिन लौटा है, नाच पाए यहाँ ना। जा, सबके वहाँ पर रोटी करा। का बताई? कसो? हाँ भैया। कहाँ तू गए है? अरे भैया, तुसी का बताई, गए रहे गोला खरीदे। हाँ? आ गोलवा मिलबे नहीं बा। कवन जरूरत है, ढेर रू जिन करा यार। अरे काहे ना जरूरत है, पहले ही बतावा। नान के लड़किया बा, आज खुशहाली के दिन है, का निकासन बड़वार है। लड़किया होत है, नाने के सबके होत है। अरे हमका बहुत ज्यादा खुशी है हाँ, तो ना। ठीक है, अंदर जा देख ले, कौनो काम हो तो पूछ ले, ओका कह डाबा, आए? और बाकी सबको देखत रहा, बहुत ज्यादा वो हाथे से हाल बुला के नहीं पता लाग ही हाथे अरे से। नहीं, अब ठीक होता देखत ना, ना। बटोरे काहे रहत है यार, एक हल्का ऐसे कर तू बटोर बटोर मारता है, बेकार कह देबे हाथ होए। अरे भैया, नहीं तो हल्का फुल्का 2 रहा किलो है। बटखरा बांध के ऐसे लटका देबे फिर। नहीं, काती भैया। हाँ। नात माता होता है। हाँ, हाँ, वो उनके का कहा थे, उनकी मौसी की बिटिया आ गई, हाँ, सड़ुआइन। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, वो आ गई, हाँ। कहते हैं भैया, हमरे जौन यहाँ पुरखा का हाँ। नेवतो दे दे। देखा भैया, नेवता उनका दे के मतलब आप फिर उहे खिंचाहिन यार, का मतलब है? हम कहत ही, जे आदमी देख के, देखा, तोका बुरा न लागे, हम समझत ही, लेकिन जौन टे ना, हाँ, भैया, वो अब ही खिंचाहिन, हम उनसे बोला ना चाहत ही आज के दिन। समझे? नहीं, असल में खुशहाली के दिन है, सोचते हैं, खुशहाली को उनका बरना नहीं, जा तू अंदाज ले हा। जा, तुहिन कहि देहा। हम इन कहि दी का? कहि देहा, का करे क्या है? कहि दे, नेवता है आज। हाँ, हाँ, कहि देहा ना। अच्छा, ठीक। हाँ। अरे राम। जा कहि दिया, का करे कि हमका काम ना करत है का? हाल ये है, इनके अबे मेहरी के ऊ लागे है। बतावा, हमका एक आखर नाय कही, निकासन बड़ा ही करत बाटिन। हम एतनी बड़ी दुश्मन होइ गए हो, आही त इनके देवरानिन, होत ही घरे इनके मनई, ना त बात ना इनका फाट परिहैं, हारे गोहारे, जाए, जौन करिहैं भोगिहैं। का बात तू चिल्लात है? का चिल्लात ही? हैं? अब बहुत दौड़त है सबेरे बस केस। त का करी, घरे गोला लावे, गोला। गोला का करबे, गोला? अरे खुशियाली के दिन है, जौन आ दगाउब और का। मरे पुहा इकट्ठा ही दगाया ओकरे, जौन भा बाटइ, समझे? काहे इतना बोलती है, हम कहत आज खुशी के दिन अटै। तो? एक काम करा, पहले बात सुना, ढेर के जिन बोला का दिन, पंचायत जिन करा। कहत है आज है निकासन, देखत या नात बात आवत है, तुहू जौन है हिम जुटी रहा, जौन हो सके करवावा। चुप रहो दाई झरकनाती, हम का ले जाबै? हमका कौन जरूरत है? हम जाब ना, ऐसे कोने बैठी रहबै, जानता है कि नहीं? मौसी के बिटिया तक का वह देखत है, गईन रंगाई के आए यहाँ। अब मौसी के बिटिया तक भैया कहिन, हमका एक आखर कहबै ना भाई, हम इतना बड़ा दुश्मन होइ गए हो। तू है पागल का एकदम? घरे में जौन चीज होत, परिवार में होत है, नेवता हकारी नहीं दीन जाता है। जब उस तरह परिवार रहा तो उस तरह समझा जात है। हमार परिवार गोड़ के जाइन लाए है। का तो कुछ ना भाई, हम कहत ही तुका। इन्हन न कटा है दाई झरक नातिन, हम जनता ही ना रहे हैं। पहले बात सुन माए, ढेर की पिचाल जिन कर। ओ, बनवा, चल इहिम जुट जा, सबके सथवा रहो, जौन कह पाओ कहो, कोनो दिक्कत ना है ना। हम कहत ही नेवता है, हम कहत ही, हमहू उनका छोटवार भाई, हमरो हक पद बनत है। जा तो आ हौदा ना भरा, टूटही दौरी अस भरा, हम ऐस नाही नेवता हेरी, जानता है कि नाही? हम भला कहे चली जाई, हम बिना कहे ना जाई, जा, कुकुर भवाटे जा खा तू। पट्टीदार ना वही, परिवार के ही, कौनो ओतरा ना वही, तोका हम बता देत ही हम। हाँ, तो हमका बुद्धि जिन बाँटा, इतना बुद्धि हमरे बा, परिवार के है, तो हम परिवार से रहबो करब अब। अब ना जाबै। एक चीज और नोट कर लिया, आज के दिन जौना जिन चिल्लाए, नाहीं त मनई का सोचिहैं, नात बात का सोचिहैं कि एकरे घर में जौन आटे, इन्हन दुइनों के ना बैठते। जनवाओ जिन तोका हम बता दी, आपन मुँह आज चपका लू टेपे से, तोका हम बता देते। तोहार महतरिया ना, अबहीं हमरे अगुवे कहिस। का कहिस कही? चला, का एनसी बोलत बाटू? उन्हन तो खुदे गंधवावत हाँ, जनवावत हाँ, का हमका जनवावे के है? तू आए हा सहूर सिखावे। जितना कहा थी उतना मान ल्या, फालतू बोलना आप कह दिन बस। हाँ। चला जान है, यही लठिया है, तो हाँ, वह पिठिया लेके खूनब, जानता है कि नहीं? हमका ज्ञान जिन बाँटा, जा अब तू, समझा कि नहीं? हमका कहानी न बतावा ढेर के, हम केहू सुने वाली न वही। तू उही लायक के हा, तोका हम बता देते हैं। कौने लायक के हा? हाँ। उही लायक तू कौन घर खइया बाटे, हम नाय बाटे। तब समझे? तू जौन अटे इतना लंगड़ी बनी है ना, तोहरो निकाय हो तो आई है बोलिए, तोहार लग जाती है, तोका बता दे, एक दिन तोका बता देत ही, रोबू रकत का तोका हम बता देत ही। लंगड़ी भाई बाटू, हमारे, कौन नाय भाई बाटू? निकाय गया है। हाँ, सुपवा बोलत बोलत, चलनिया बोलत, जेकरे 72 छेद, तू तो खुदे लंगड़ा भरा, हमसे पहले तू ही भया हा लंगड़ा। हाँ, तोहरे वजह भाई, चला जा, बस। जा, हुई, जा चापा जलेबी। जा क्या नहीं? लला ऐसे देख के। हाँ, जा, हमका लखाई के नहीं। बोलू जिन तोका हम बता देते, बस तोका हम। जा, मोटकी बनवा उहे खाया। हाँ। समझे, हम बने तोका चपौबो न करब, गोड़वा सही हो जाए तबो। हाँ, तू अलगे रहबू, अब तोका हम बताओ निकासन बरही होत या, दवाई हमार नहीं भाई, बतावा, निकासन बरही होत तू ना, तू यही लायक है ये। चला जा बस अब तू, नहीं भाई देब 72 गारी। उन्हीं सबके कहन चलता जा, लैला रहा उन्हीं सबका। दई झरुक नाती, गाहा गोला खरीदे, गोला यस मुँह ले है। दगइहैं गोला ए। अय अपने होत कब होत दगौते, दूसरे के दगाए भा है लड़किया तिनका खुशी लौट आवत के। हमका तो कौनो खुशी ना, ना वही मर जाए। हम खुशी रहब तब जाए। तो सब होइ गेला, कल्लो हाँ, हाँ, सब धरे है। चला भले है। का के के आए? हैं? के के आए? वही आए हैं, इनके का कहा थी मौसी के बिटिया? तेरे बुआ के। या देखा। का सो, तोका हम, अरे, अब ये, तोका कह रहे सवेरे जल्दी चली आऊ। अरे भैया, का बताई, जानता दो तीन जगह लड़के भरे, वही मीजे खूनी में रह गए हैं। हाँ, यही के मारा यार, अब वहीं भरदा रहा ना, करवाए रहे तोहरे बेटा उनस फोन, तो बिजी का करे भैया, छोटी बात है, हमहू चली आए। जा, जा, हुआं बताई दे इनका माई, कह दे, हुआं जो आवा। लीप ऊपर करे, ओका सब करे। जल्दी की हो तनी। हाँ, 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 जल्दी करब। हाँ। का हो, कहाँ रहू तू? अबहीं किया, किया लीपे हम जात रहे हैं। का दूसरी जूनी होए निकासन? अरे माई, का बताई, दो तीन जगह लड़के बस वही मीजे खूने में रह गया, छुट्टी पाते हमहू चलिया। इम तो शादी बियाह भरदरान बाटे। अच्छा, चला हाली करा। करावा माई, हमरे गोबर। हाँ, हाँ भैया, करत है। लीपे जात रहे हम भैया। चला, परेशान न हो माई, कराई देत। अब करा। और जौन काम हो देख ले अंदर बा। का करी माई, जल्दी जल्दी करे रहे, घरहूँ कमवा रह जात ना। का बताई, ई लागत है ढेठा आई जावे, ऐसे चलत चलत सही होबै ना करे, बड़ी गत के। ए यार, रस्तो अंकत है बरे, एक करत नहीं। और दीदी? ए नाऊ, ई कावा रस्तो में लीपत बाटू? का करी दीदी, इही त लीपे बोलिन, त इही त लीपत ही। पहले खड़ी हो, तोका बताई हम। हे दीदी, काहे हमका मरवइया है का? मरवइया ना, के कहिस हियाँ तोका लीपे के? हम गिरब परब जानत या, हम चले ना पाई ढंग से। अरे भैया, हमका जहाँ कहे उहीं त लीपत ही। के है कहे है तोका? आ जेका घर है, हमका जहाँ बोला, जहाँ कहेन उहीं हम लीपत ही। जा हुआँ दुआरे लीपा, हियाँ ना लीपा, का अंगना में हम आवत जात है, गिरे परब की। हटावा एका गोबर सोबर, लइ जा हियाँ से। हे दीदिया, तू चले फिरे ना पावत, इतना तहा गोड़ो हाथ मने चोट लगा है, तबो मारे इतना टेटाक हमका बोलत गया है। अच्छा, हम चले ना पावत है, तोरे गोड़वा चलता ही का? हे दीदी, ज्यादा ना बोला। ए ना, ढेर के। हे दीदी, हम तहा इज्जत करते, इतना ना ज्यादा बोला। हमका जहाँ परमिशन मिला रहे, सुंगा हम लीपत रहे हैं, हम ये चली जात ही। हाँ, चली जाए के गोबर सोबर लेके जाई। हम काहे लइ जाबे गोबरा? जेका घर दुआरा पर लइ जाए अब। हियाँ कथक लाइक धरबे भाऊ, न लइ जाबू। हाँ, तो अपन बरबरा, हम जात ही। ए, आए हैं, जहाँ कह देंगे, वहीं ये लीपे लगी हैं। इनके घर दुआर ना न लीपे क्या? आए हैं, हमारे घर लीपे। हे बड़कउआ। का भा? देखा, हमका लीपे ना देत रहीन ही। के? आ का जनी के ही ने दीदी दी करे, तब उनके चोट वोट थोड़ा लगी है। देखा, इतनी रद्दी मेहरारू बा ई हरामखोर, लीपत रहे तो लीपे ना देती है। का कही सा? अरे मारा उल्टा सीधा कह दीन ही, उनका दीदी दीदी करते इज्जत हम उनका थोड़ा देते तो हमका भगा दीन हुआँ से। यह आ कल है बतावत रहे बवाल करी है। आ हुआँ से ना भागे होते कात लाठी पाऊ जाइत हम तो। समझौबे कि ना उनका? आवा, आवत बताई। हे, करे। ए, ए, करता है। ज्यादा फालतू जिन बोले आज के दिन, अब हमार खोपड़ी आज जिन खराब की, ओका बताइ देत ही। करे, ए, लीपत रही ना, का करे पर रोके? अच्छा रे, ये जिन का चाहता हमारे को गोड़वा टूट जाए का? तोर तो ना आए, कैसे टूट जाए? आ लिपवा देबे, कुल टूट न जाए, गिर न परब, का बतावत हा? देखत है करे, इतनी बड़ी ईर्षा है। नाहीं, हम ना लिपा देब रास्ता में। रास्ता में उहीं लिपा जाए, उहीं निकासन होए का बताइ देत ही। आ जाओ जी, ना, ना। अब देख ले, देख ले, बताओ कैसे बोलती हैं, देख ले। हम गिर परब कि नहीं? जाओ ही गढ़ में लिपवावा। उहीं, उहीं लिपी है। अब वही लिपी है, कैसे लिपी है वही? बोला मनोज कुमार कथी कर रहे हैं? हाँ, का करिहैं, घर से निकाल देंगे का? तो तू होश में हो जाएगा, तोका बता देत ही आज आखिरी दिन आ। अब आज के बाद तोका हम इतना मारब, इतना मारब न कौनो दिना, दिमाग खराब कर देत तो है। मारा तो 3 दिन से, हाँ, फिर मार ले आज, मार ले। अब मारा, खड़ी तो वही, काट। आज हमरे हियाँ चार ठी नात रिश्तेदार रही हैं, तू नाटक मचाए बाटू। बड़ा नीक तो है सर, नात बात हइये बाटे, नाटक करे ला। नहीं, तू बहुत नीक यहाँ ना। तो है, तहूँ नीच है, तो है नतुआ मतुआ सब। होश में बोले रे। इनका समझाए ले इज्जत से, का बता देत ही, नहीं तो भाई, अब बहुत अनर्थ हो जाए। काहे के बड़े दिमागवा खराब करे है? का भैया बती का हुआ? लीपत रही ना, तो हुआ गए कहती है कि जौन तहिए लीपा जिन, इनका करती रही। काहे तू इनका बोलती है, पहले ही बतावा, आए? इनका बोलता है रस्ता में लीपत यहाँ। अरे, उही ठैया होए निकासन। तोरे निकासन है तो बरही होए हुआ, निकासन होए, ले जाओ, गड़हिया में करवावा निकासन। फालतू जिन बोले यार, कहते तू चला लीपा, हम देखत हई। आवा, दिमाग ना खराब करू, कई दिन बाद तू आवा, बताई। देख ले भैया, इनका खुदे। कराई दिया। कैसे कराई देंगे? हम सब कहीं नहीं देखी, कैसे लीपत, कैसे लीपी हैं? अरे, कहत ही आज कुछ जिन बोल, अगर मारी गऊ, कुछ कहेन, तो हमका जिन कहू, तोका बता दे, चार मनई के सामने इज्जत आपन नकिया कटवाओ, जिन कहत ही। कैसे मारा था झरकनाती, हमारे बिना ही हियाँ तोका लागत है। तू डेरा, हम नहीं डेरा, समझा, हम जात सामने अगर दुई शब्द बोल, जात ही। जा बे, जा। जिया न देबे तै हमका। खाए बिना तो पैदा है तै हमका। चला आवा देखित हम। कहाँ, हाँ। या ओकरा का बहिन इनका। या फिर आइए। जे लीपा बता दे। हटावे का, पकड़ के हटावा हियाँ से। नहीं, लड़कियाँ मर जी जाए ना तो फिर कहीं है कि फालतू जिन बोले तै। ना जा, कतहूँ ना जा। का ठेलो, मर डबैया है का हम कहो? कहत ही, ए, मारे यहाँ आफत कइ देहे यहाँ, माई। कहते जीजा इनका लइ जाई तो ही भुसौलिया में बंद कइ के मारी। अरे मोटका तू तो बड़ी तेज क्या हो, हमका मार, तोका मारा इन बरे ने तो देहे यहाँ का हमका लागत है? मारे बिना ना दे यहाँ की चाही तू करे बाटू। तहू खाए के मोटाई गया। का जानी कौन चक्की का आटा खाठी। तहू खाए के मोटाई गया ना। चक्की जिन कहा। बोलू जिन तू बस। ए, हटा। चल, अच्छा, ना, हट जा। रुक जा, ले जाऊँ। सीधा ले जा, बताई। काहे पकड़? चल, कैसे पकड़, पकड़, ले जाएगा। टांग ले ऐसे। ऐसे छिदाई लिया, छिदाई ले का। ले चलो ही खटिया पर। हमका मार दे भैया, का भैया? बाहर ले। भैया, एक वो गोड़वा तोड़। बोला नहीं पे, पड़ी रहो। बहुत उठो जी, हाँ। ना तो हम मारी जा रहा बात। अच्छा, हाँ। तू बूढ़ा लात बात बोलाया, हमका मारे भी ना। वैसे लात बात ना मारी। अरे मोटका, तू बोलू जिन, तू कम गुण के ना, यहाँ जानती है कि नहीं? पड़े रहो चम्मच। ना पूछी जात। उठो जी ना, मारे लाठिन को होली दे। लठिया इनका उठा ले चला। ले। अरे लठिया हमार कतौ, हम कैसे जाबे? हाथ ही बैठी रहा ना। बैठी रहा। हम हाँ। जाओ सराप सबका। हाँ, पर तोरे सरापे कुछ ना हो। सराप लाठी हम डाल दे। लाठी जिन आती रही है। नहीं, हमार लाठी दे, हम कैसे जाबा? और बाबू ठिकाए ना बता दे। अरे जब जरूरी है समझ तो अउबे करब का? आवा। दे दे बुढ़ान। कहाँ जमाई, कहाँ जमाई? जाए के पेड़ में छठिया जिन, जा, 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 सबको करा निकासन बड़ा ही तेरे। आऊ जी ना। यही बहुत नाकिस मेहरारू बाटू। चली जाओ तू, चली। आऊ जी ना। ठीक ना, ना, ठीक ना होई। यही बैठी चलो रहो। भाई, अब चली जा हियां से। उठो जी ना, मारा मुँह तो हाथ सही बात है, भाई, ऐसे बोले लाए ना बा। का ऐसे बोले लाए बा? का जानी कहाँ का मेहरारू बोलाए ना हो, हमका मारे। अरे बड़ी नंगिन ब्या। दिमाग खराब हो गया तू लीपा, हाली चौको पुल ला दुल्हन, होत है बेर। एकरे चक्कर में तू जी रहा। कैसे इनका झेला है? अरे हम का बताई, बहुत संतोष करता ना इनका, हम मार जाई। सही हमारे यहाँ लीप ले भैया, हाली चौको पुल ले। हाँ, बस उकर ले तू, होइत गा है, लीप ले यहाँ। जा, जोन टेक कर दे, हम बहाया बा। और उकर ले। हे बिटिया। चली माई दीदी के तैयार करी। हाँ, ना, सुपवा महा आटा लेता हो चौकी। इतना बढ़िया इज्जत मिला दी। अरे यही तो है, हमारी सब एक तरफ से तोहका केहू कुछ न कहे, जान लिहू। तोहका केहू कुछ न कहे भैया, तू लीपे चौक पूरा निकासन सुख से होए, जानू, तोहका केहू न जा माई तैयार करावा फट से। पता नहीं के मुँह देख के जो नहीं से अरे माँ, ई बहुत रद्दी है ये बा, तू न जानबू। जा। अब चलो देखिए, सब बाजा वाले बिन आया है। का बताई, एकर जीव बिया ले यार, चाट नाक बात आओ। दिमाग खराब कर दे यहाँ। बैठो। का बतिया, मानी कि नहीं मानी, एका बतावा। माने के मतलब ई आ कि अब वो आज हुन्नेट करे पे लाग यहाँ। एका तोका बताइ देता है, कह दे इनका समझाइ दे, होश में होइ जाए। एका जौन आदत या सुधरे, जब तू नहीं सुधार पाया, उनका मनसेधू होई के, दूसर के सुधार पाए। अरे यार, हम का कहत है, तू तो हमहिन के जौन अटे बोलत रहा वाले कहाँ रह गए हैं? पता नहीं कहाँ रह गए हैं यार, नहु सबे के भैया। एक काम कर। तोहरे बाबो तो जौन टबे गएन, ओहू ना लौटेन। बतावत रहे, उनका आधी ज्यादा बात फर्जी है। कहत रहन सुबह दिन निकरे। हाँ, कहेन इही दिन निकरे, दतुइन कहत रहन इही करबे। ए भैया। आवत होइहैं, उनहु के लाग है। एक काम सोचे ही हम। हाँ। जौन उनके लाठी है, हाँ। उ लाठी गायब कर दे। हम तो तबहिने कहत रहे, माई दे। लाठी अगर गायब कर देबे, तो चल ना पइहें हुए। हाँ, परख तो ना फान पइहें, काहे कि गोड़ कामे ना करता कामे नहीं करता है। चला, अब की बोला तब। एक काम कर, जाके लाठी ओके चुरा के तो रख दे, सबसे बढ़िया रहे। ना उठ पइहें, ना चल पइहें, वही परी रहिहें। तोहिन जा कह दे यार, केका बतावत, हाँ। अब एक दाँव उनका समझा उठा बा, हैं? अरे उ आए बा ना, इनके तोरे वो सड़ुआइन हमरे आए हैं ना, हाँ। वो तो कहीं कहते जीजा इनका जौन टे वही लग जाए भुसौलिया बंद कर देत। हम कहे रहा दे, वही सांस फूले मर जाइए, बिना मतलब के किचाइन होई, समझा? इनके आदत जो ना सुधरे, आदत ना है, अब लाग यहाँ एकदम से कहे इनका जैसे इनके चढ़ा बाजिंद हो गया है, मोतियाबिंद इनका कुछ दिखात ना है ना, समझ गया कि ना है? हमरे सरवा तो नहीं तो ना दे दे है, हाँ? नहीं। देबो जिन करे तो का देख का उठार जोन तो दिखाबे ना अब हमका। हाँ, बहुत सही। कतो लंबा हाथ मारत होए हमका लागत है, 2 दिन से ना आया। अब हियाँ आवे न देब उनका, हम जान, उनके बारे हम आवे का पैसा लग कहाँ तई है? ऑपरेशन करावे लग गए, पैसा कहाँ लौटे? कहा तही उ देख्या फिर आए, जब ओकरे खाए के न रहे न फिर आए। हाँ, जब तक कहा जान ला, हाँ। बाजा वाले कै बजे के सहेजे रहे, पहले ही बतावा यार। बाबा नहीं यार, हमरे आग बजावत रहा तनी की जना गाँव कुछ परा है कि टुन्न टुन्न हो यार, कुछ समझ में ना आवत है। बात कर रहे हैं, हमका लागत कतौ और न चला गए, विदाई उदाई करे। का जानी यार। बाबा आउतन क्लियर होइ जात, आज एक कहे हैं, कल कतना सहेज दे हैं, और विदाई होई। कहे रहे कि काले कहे तू जिन जायत, कहन नहीं, सबेरहिन निकल गए, कहन कि जात हम लिया के आवत। अबे लिया इनके आवत हाँ। ओकरे पहले तो खूब कहा है, तैयार हैं, आवत हैं। अब आज निकासन है, अबे पहुँचबे नहीं बहन नहीं। अरे, लागत है अपना सब लेट होइ गए का? हाँ दीदी, 12 बज गया। देखा ता सब आइ गए, गाड़ी वाड़ी खड़ी है, जीजा हरे कहीं है, का जनी का करत यहाँ। चला सब आ गए। यह देखा। हे हो। नमस्ते जीजा। नमस्ते। और ठीक है? नमस्ते। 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 तोहका सोचे ना रहे तू, अब पता लागत कहत रहू का उबे न करा। अरे उनका छुट्टी ना मिली, हमका कहेन तू ही चली जा, जो उन्हन आए जीजा हर के का कहत बिगड़ी है, इतना दिन बाद गदेला भा है। अरे यार। हाँ, हाँ, वो नहीं यही। एकदम मजा लेते हैं। अरे यार, चुप रहा। और जीजा, सब तैयारी हो गई है? हाँ, जा, जा, अंदर में जा। ठीक है। चल, जा। पानी वानी पिया, बजनिया आ गया है बस। बजनिया तो और जनवा दे। तोहरे बाबा यार, बोले लगी है, जान पे कहत रहन, डबल डबल कइ देई। मुँह बा, बस। यह चाची, अरे देखे भले हैं। चाची? हाँ। के करे? अरे, ए यार। हरदम यार, हाँ, टूट है। चला ठीक है, हाँ, तो टूटा है, मुँह ना टूटा है। बजनिया लोग अब तो ना, हमका नाचे के रहन तनी का बताई। देखा, ज्यादा कूदे कादा जिन, नहीं तो हाथ जौन ते उकर जाए, फिर वह कहानी करबे नाचे नाचे के यहाँ। का कहे यहाँ डॉक्टर? ओका संभारे कहे यहाँ ना, देखा तो खूब उछरत हा तू। आराम है, दिक्कत ना है ना, दर्द आराम है तो आवे बाबा, हमरे साथ तू हम फुफ्फा हड़कायत बताई। हाँ, ठीक है। ए, हम दुई बात हम लेकिन करबे, दुई बात हम करब उनसे। ठीक है। नहीं, हाँ, आ जाए बस वही। ये जान ले कि इनके सबके चक्कर में जान ले लेट होइ गए और कुछ ना काम। और जो ये चाटी मनई। का जानी कहाँ? लगाई का फोनवा, कहते हैं, का जानी, हम ही बोलाई। या, या। का सो बाबा? हाँ, कहती बजवा वाले पहुँचेन कि नहीं? कहाँ पहुँचेन बजवा वाले? अच्छा, एक बात ही बतावा, कुछ सही बोला था कि बस खाली जौन टे इहे हवाइन फेर रहा था? अब ये जान ले, कब जान ले भाई, खराब है, वही है, फिर ये जान ले कि वो सब कहें कि हम पहुँच गए फटाक से। का खराब हो गया? जब भेजबा तो आई है कि वह हाल यह कहे रहा, दू दू जने के बोलवा ले, भाई, एक्को जने अबे न पहुँचेन। हम तो बतावत रहे आधा। नहीं आवत, इला का पकड़ बताई। लग पकड़ जा, बताई थाम के धरा। देखिया। अगर ना दे पाओ तो बुलाई। ले यहाँ का हमका लागत का जने के बुलाई ली दूसरे का। नहीं, ऐसी बात। डीजे बुलवा दी कहा तो का जने का, हाँ, ज्यादा दिक्कत हो ना आ पाओ तो बजनिया। देखा, वो सब काम ना ठीक है। वाह, वही सब एहन का। यार, बिगड़ा जाए हो आज। और वो साथी व्यवहारी कहे। हाँ, नहीं तो अब ये आवे दे तो भाई, देखा भाई, पहुंच जाए तुरंत ही। या देखा, वहीं के तनी जून का ही चले ने सबे। वाह, आवत हाँ हो। या। पानी पिए के जिन पूछे। हाँ? हाँ, ये जाले लेट आया। अरे यार, अब अरे यार, कहा जल्दी जाए यार, समझावा जाए। जल्दी करा, लेट हो गया यार। लेट नहीं। कहो, कैसे यार लेट हो गया, हमारा बेइज्जती कर दिया हमारा। अरे यार, का बताई दादा, हाँ। लेट हो गया, वही ठिया भाई मिल गई, कुकुर मर गई, वही दफनावे लागे है। तू नहीं काम करा, आओ, आओ, झट से आओ, बजाओ तो, आवा। अरे जल्दी आए, आवा, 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 झट से बजाओ, पहले जल्दी, जल्दी। आवा। ए गोइया मानी ले आऊ तू अखतवा जल्दी, का करत यहा? चला माई चिल्लात हम हूँ। बुढ़ाई दाई चौके बैठे जाती हैं बूढ़ा हो। जा बैठे चौके। गौने जाती हैं। इनकर मुँह टनकता है। चुप रहा माई, ए नीचिन होई गे बाटिन। इनका जनाते नाय बाटे कि हमरे खिया चार ठी नात बात आए बाटे। आइ लिया, इन्हन हमका नीचिन मनवतिया, हम नीच ही, इनका नतुआ मतुआ ये कहाँ, ये हो कहाँ दिया? ओही लायक तू है ये यहाँ। हे दीदी, ज्यादा किचाहिन न करा, जा लिया आवा, हमका एक आध जगह और निकासन करे का है। ठीक है माई। जा। ये देखे, अबहीं लिया के चला हाँ। अबहीं भैया हम सहेजे होई ना। आवा। टाइम से आए होते हैं। यार, नहीं बाबा, चाहे जाओ। कहाँ रह जात गया यार? अरे का बताई भैया, चला गए, एक ठे विदाई होत रही, बड़ी देर होई है। ते काम करा, जा जल्दी जल्दी अपन टीम टाम शुरू करा भाई। बजाओ भाई, बजाओ। जा। अरे जल्दी जल्दी, जल्दी करा हो। सुना, जौन अपने जान ले कि जौन उमर में बजत रही, वह बजावा। हाँ, ठीक है, उनका सब एक सजाई दे, आप जिन बोलवावा। हाँ, ठीक है। जा, जा। हियाँ आवा। हाँ। कहत रहा 2 बजा, और तोहार इतना टाइम हो गई, दोपहर तो हो गया। नहीं तो चला ठीक है, बजावे दे, करे दे जाओ। मना कर दे, मानना नहीं तो नौटंकी, उटंकी सब भाई जान ला बंधवा दी थी टाइम में। चला ठीक है, चला। बात है, ठीक टाइम से पहुँची नहीं पाए, हवा वजिन ढेर। हाँ, अपन तू सब अब शुरू करा भाई।